अरे हमरे बूढ़ा, अब कछुआड़ी के कहाँ चली गयू हमार बूढ़ा? अरे हमर काकी, अतना जल्दी तू काहे मरि गइलू? अरे हमार काकी हो, अरे कैसे होइ गई सब, हमई सब का छोड़ के कहाँ चली गयू हो काकी? अरे जलावा, ई खुशखबरिया अपने मेहरारुआ के बताई देई। हेलो, हाँ चुलबुला के माई। हाँ चुलबुला बापा, अरे कहाँ आया तू, का करे लाग्या? तू का लोटा लावे के पठाइन तो अबहीं तक तू लोटा नहीं पाया। या चुलबुला के माई, लोटा फोटा छोड़ रे, बहुत बढ़िया खुशखबरी सुनावत है तैका। कौन खुशखबरी चुलबुला के बापा? अरे अपने छेदी काका के बुढ़िया चली बसीन आज। का? बूढ़ा चली बसीन? अरे, ई का कहता चुलबुला बापा? अब सबेरा तो हम गए रहन, मिल के आए रहन बूढ़ा से, माठा दे के आए रहन एक लोटा। तब तो एकदम टना टन रहन, तब तो बैठ के तापत रहन, बारे रहन बढ़िया। बतलात रहन, कैसे इतनी जल्दी मरी गई भगवान? मटका मजाक ना करत है रे, यह अपने आँखी के सामने देखत है, यही टगरी पता है एकदम फुल रह गए हैं। बुढ़वा सुखवा सब यही रोत गावत है सारे। अच्छा, एक काम करत हूँ, चली चलिए, ठीक है? मैं थोड़ी रोई पीट लेता हूँ नाटक के लिए। गाँव के मनई कहा कि हाँ, ये बनवारी के घर वाले देखा कितना दुखी है बुढ़िया के मरे से। बाकी तो खुशखबरी वाली खबर है ये भाई, जान लेते रही नेवता एक ठीक फिक्स हो ही गवा परे सबके। अरे चुप रहा, चुलबुला के बापा, तू हुआ। काकी मरी गई ना, तू का तेरा है कि नेवता पारी बा। अरे मोरे मैया, सही जावत है हम। हाँ, आवा, आवा जल्दी। अरे हमरे बूढ़ा, अरे हमका छोड़ी के तू काहे पराई गइलू हमरा बूढ़ा? अरे हमरे बूढ़ा, अरे अब हमका के रोटिया पुआई के खवाए हमर बूढ़ा? अरे हमरे काकी, अरे पैसवा से खात रहन टाफी। अरे मोरे काकी। आहि रे मोरी मैया, इतना फुरे काकी चली बसी, अरे मोरी मैया, हम इतना नीक रहिन हमार काकी। अरे हमरे बूढ़ा, अब हम कैसे जियब हमरे बूढ़ा? अच्छा छेदी काका, अभी आपन गाना बजाना वाला सिस्टम बंद करा जाए ना। ला पैसा दिया, जाए कफन वफन खरीद के लाए बढ़िया, और ओकरे बाद चला काकी के अंतिम संस्कार करा जाए तुरंत। अरे चुप रहता हो बनवारी बेटा, हमार बूढ़ा छोड़ के चली गई, तू का कफन का बनाबा? अरे भैया, या बहू मर जाओ। अरे काका, अब जेका मरे के रहा मरी गया, अब लौट के थोड़ो आ जाइए तोहरे रोए गए। अरे अब लाश का ज्यादा देर तक रखे नहीं, नहीं तो अब शरीर फूले लागे, गंधाए लागे, अब बहुत बीमारी फैले घरे। जल्दी, जितना जल्दी हो सके तो अंतिम संस्कार के चला हो जाए। अरे, अरे बूढ़ा, अरे हमारे काकी, कधाई दिया ताकी, अरे हमारे काकी। अरे बंद करा यार, ये रोना गाना झूठे सारी नौटंकी करता है, तोहरे सब समझ में नहीं आवत बा बात। अरे रुक जा, चुलबुला बापा, रुक जा। अरे थोड़े रोई ले। अरे हमार काकी। एतना हमारी मानत रहिन काकी। ए देखा, अभी मोटकी आपन परपंच शुरू करिस। चल दियर करी है तब रात होइ जाए तो लइ जाए बुढ़ऊ सारे अकेले वहीं फूंके तापे। अरे सुखा सारे तहिका सुनात नाहीं ना रे, कम से कम बुढ़ऊ के अकिल नहीं काम करत बा सारे, तई तो कुछ समझदार है, तई तो समझ। अरे का समझी बनवारी भैया। अबे सारे उठा बूढ़ा का लाश ले चल कोनो खटिया उटिया रखा आराम से, ओकरे बाद चल जल्दी से दफनाए का आवा जाए। अबहीं अंतिम संस्कार करे में बहुत टाइम लागत वहू। अरे बनवारी भैया, अब काकी चली गई रे हमरे सबका छोड़ी के। अरे, अरे बूढ़ा। जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन तो जाना पड़ेगा। राम नाम सत्य है। मुर्दा बाला, राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा मस्त है। चली गइन बूढ़ा बुढ़उआ का छोड़ के, अरे नाती पनाती पतोहिया का छोड़ के, चली गइन बूढ़ा बुढ़उआ का छोड़ के। अरे बूढ़ा भाई, अरे काकी। अरे चुप हई जा हो लोलहन, का रोवती है अब? रोए से जिंदा थोड़ा होइ जइहैं बूढ़ा। बड़ी नीक मनई रहिन, इतना जैसे प्यार से बोलत बतलात रहिन सबसे। हाँ राम खिलावन काका, अरे हमें तो बहुत मानत रहिन काकी हमार, बहुत मानत रहिन। कब्बो कौनो बढ़िया चीज बनावे तो हमरे घरे पहुँचाए दियत रहिन जरूर कटोरा, एक दुइ कटोरा। अरे सुखा, जयकारा लगा बे। अरे राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा मस्त है। राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा मस्त है। ई पेड़वा वेड़वा कस चलत बा भगवान? ई खटिया बैठा कहाँ हमें लइके जात है? ओ खड़ा बनवरिया। अरे हमें लागत बा चार धाम यात्रा लइ जाता हमें, कहीं आवा हमार खदियार के दादा। अरे बहुत बढ़िया भाई तो। अरे कहाँ पहुँचे भाई, कितना दूर लाए हैं भाई तो हो जाने। अरे कौने दिशा मा लइके चला रे बनवरिया, कौने दिशा मा? ओ जरा ठहर ठहर सुहानी सी डगर, जरा झूमन दे, झूमन दे। कौने दिशा मा लइके चला रे बनवरिया, कौने दिशा में? अरे बूढ़ा भाई, तू जिंदी अहा? का कहिस बनवरिया है या काटे? जिंदी नहीं का, मर गए है हम? अरे मरे तो मर जा, तोर बाप मर जाए, तोर खानदान मर जाए है या काटे? हमें मरावे के मनावता। अरे मोरी मैया, देखई तो काकी जिंदी है या बही, टना टन है। अरे बूढ़ा, ए बूढ़ा। अब तू बूढ़ा, बिना हमसे कुछ पूछे पछोरे ऐसे कल्ले कल्ले ले जात हा चार धाम यात्रा पे। अरे कम से कम अकात दे हमें बताए तो दिए करा, हाँ? कम से कम नई नई साड़ी पहिन ले होए तो बढ़िया चूड़िया पहिन ले होए सब, तो चले तो बढ़िया चार धाम यात्रा ले चलते वजह से। अरे काकी, चार धाम के यात्रा पर नाय लइ जात हई तुहका हमरे सब। लइ जात रहेन तोहार अंतिम संस्कार करे, फूँके। का? रुक हैया काटे। रही तो का भगवती माई, तारा तो का हैया काटे। तुहका बताई त हम जीता जी हमार मारे के प्लान बनावत हरे तनहार। तू बुढ़ाओ, चश्मा लगाए मार हीरो बनाया हा। ये सिनेमा देखाया आया हा। का तो हम नीक के बताई त आज। अरे बूढ़ा, चुप रहा, शांत होइ जा, शांत हो, शांत होइ जा रे, गलती होइ गई, हमरे सब जानी कि मरी गया हा तू। मरी गए है हम? अरे वह जौन खसिया से बाहर रखे रहे, खटिया में लगा हुआ पी लिहन। पता नहीं कैसे हमरे चक्कर आइ गा, वही नसाई गिर गए। कौन सिरप रहा लाई रहा, पीते भर में बेहोश होइ गए हैं। और अंगूर खान महकत रहा। अरे बूढ़ा, सिरप नाय रहा हो, अंगूर वाली दारू रही देसी। हाँ?